तो भैया लोग नमस्ते, कैसे हो आप लोग? तो भैया सुबेरे सुबेरे का टाइम है भाई, 8 बजे में कुछ मिनट बाकी है। तो मुँह से हमरे देखो कितना भाप निकसत है, ऐसा लागत है कि बीड़ी पीता है ना। तो भैया देखो हमरे कांधे पा ई कुदार है, हमरे बलरामपुर में का कुदार बोलत हैं, आपके उधर का बोलत हैं, कमेंट में बताओ आप लोग। तो भैया खेते में हमरे गोहूँ बोए गए, देखो अब यह ट्रैक्टर जोताई के गवा है। और कोन किनारा जौन है, यह गोड़े के कुदारी से नहीं, देख सकत हो कोन किनारा इधर, क्योंकि रोटावेटर से जब जोताई होत है तो कोन किनारा छूट जात है, तो वह गोड़ी थे भैया। फिर ओकरे बाद में यह खेते में यहाँ कोहा बनावे के है। कोहा आप लोग तो जानते हो, मेड़ घती से दुई तीन ठो बनावे के कि सिंचाई के वक्त ज़्यादा पानी वानी ना लागे, ठीक है। तो आप लोग ब्लॉग में बना रहो, पूरा वीडियो देखो, बहुत मज़ा आई। और पीछे गन्ना का लोकेशन देख लियो आप लोग, सुबेरे सुबेरे का मौसम बहुत शांत रहत है ना, तो ठंडी लागत रहा, लेकिन थोड़ा काम किहन तो भैया गर्मी आके जैकेट वैकेट उतार के रख दिहन है। तो ब्लॉग में बना रहो, बहुत जल्द मिली थे आप लोग से। दोस्तों, कब्बो काम ना करे रहो ना, तो थोड़े ही काम में थोड़ा था हाफा लाग जात है, थका लाग जात है, क्योंकि बहुत दिन के बाद खेत में आज काम करी थे हम। देख सकत हो, एका गोड़ो फिर लाते से एका सम करो माटी पूरा। आप लोग का बैक कैमरा दिखाई थे, देख लो, ऐसे एका लाते से सम करे के परत है कि ऊंच खाल ना रहे। भैया हो, खेत के काम हमरे फाइनल होइ गए है। अब चली थे घर के तरफ, देखी थे घर के का माहौल है, फिर ओकरे बाद में शूटिंग पर जाए के वीडियो बनावे, क्योंकि भाई वीडियो के साथ साथ घर के काम भी करे के परत है, क्योंकि उतना बड़ा यूट्यूबर तो है नहीं कि हाँ कोई घर वाले काम करे ना कहीं है। तो भाई देख सकत हो, ये खेते में बरसीन बोए है गाय के लिए, और पीछे के लोकेशन देख लियो, यम्मा भी धान बोआ रहा। और क्योंकि यार कब्बो काम वाम ना करे रहा अब ज़्यादा दिन तक ना, जैसे 5-6 साल हो गए हम खेते में काम ना ही किया नहीं, तो एकरे वजह से ज़्यादा दिन पर काम करो तो बहुत ज़्यादा तकलीफ होत है और थका लाग जात है। तो देख सकत हो आप लोग का चीज़ दिखाई थे, ये देखो हुए बाथरूम हमरे मौजा का है, प्रधान जी बनवाई ना, एकर हाल का है आप लोग देख सकत हो। जब से ही बना है बाथरूम ना, जब से एम्मा कोई कब्बो गबे नहीं करा है, कोई एको बार लैट्रिन करे एम्मा नहीं गवा है। देख सकत हो छत एकर देखो, सब पल्ला उल्ला दरवाजा उरवाजा टूट गवा है। और आप लोग का चीज़ और दिखाई थे, ये हुए बांस हमरे बाबा जी लगाए ना, बाबा जी तो दुनिया में ना है, लेकिन उनके निशानी है, ठीक है। तो बने रहो ब्लॉग में यहाँ, तब तक के लिए हौदी में पानी डालत ही, देखो यार। या दे पीछे गाय, गाय के हौदी में पानी डालत ही भैया। कई बाल्टी ना हुए? ये कौन है? शर्मात ही भैया। अब आप लोग का गाय का बच्चा दिखाई दे, बहुत मस्त। बना रहे वीडियो में यहाँ। देखो, या गाय का बच्चा। गाय जो तो चिल्लाए लाग गई बच्चा के पास आए जैसे, क्योंकि माँ माँ हुआ थी भाई। ले। आप लोग देखो तो जैसे लागत है भैंस का बच्चा ना, लेकिन ये गाय का बच्चा हुआ अभी। 20 दिन के हुए, लेकिन बहुत तगड़ी ही भाई, बहुत दूध पिया जाता है का। और अगर खींच के भागे लागे ना तो जल्दी थाम ना पाई। और आप लोग देखत हो हरदी, यहाँ पर हरदी लगा हुआ है ना सींग के पास में, तो हरदी ये लिए लागे क्योंकि सींग दगावा गया है कि सींग जामे ना, ठीक है, सींग जाम जाता है तो दाम कम मिलत है गाय के। और देखो पानी छोड़े का काम जारी है, धुधला धुधला दिखात है। तो ब्लॉग में बना रहो, फिर कुछ नया दिखाइब आप लोग के। तो हमरे साथ में एक ठू कुत्ती ही, तो वो जय राम करत ही। अब देखो, अगर करी तो करी, लेकिन सुबह से चार पांच चक्कर करे ना तो जय राम करी सी, है कि ना रुपया? हाँ, हाँ, ये तो है। तो यहाँ दे ही देखो, जय राम, जय राम, जय राम। खिसियाई गए, खिसियाई। जय राम कर रे। जय राम। क्या करे रहा? जय राम। जय राम। जय राम। ये रंग का। जय राम, जय राम। जय राम। जय राम। जय राम। जय राम कर रे, कर जय राम। जय राम, जय राम। या देखो भाई लोग, या देखो, जय राम, जय राम, जय राम। जय राम, जय राम। दुई तीन बार करी रहा सुबह तो हम जानी हरदम करी भाई, खिसियाई गेल। आजी के सोने के दांत है, अब दिखाई थे ना, टूट गवा होई तो टूट गवा होई, नहीं तो दिखाई थे इनके सोने के दांत हैं। यह देखो, कौरा तापत ही। ते माँ आपन सोना वाला दतवा दिखाओ तो। कहाँ देखात है? नाहीं है? या दे है तो तनिक भर। आप लोग का लगे से देखाई थे, दतवा को करो। दतवा करो ई। वाह दे भाई, तनिक भर बिंदी खती रखा है, सोना पहले जड़ाए रही। अगर ढेर सोना हो तो कहो रहती तूर के निकाल ली थे। खर्चा में चलत है कि ना? जाड़ लागत रे अम्मा? तो भैया, बूढ़ लोग के जाड़ ज्यादा लागत है, हम तो काम के क्या, हमरे गर्मी लाग है। तो ऐसे ही ब्लॉग में बना रहा, बढ़िया बढ़िया चीज देखावा करो भाई, कि ना पेल्हारू? या हो, हमरे अम्मा कहत रही कि गाय ले आओ तो हम चलाए खाई, लेकिन तो इतना मस्त आराम से सोत ही, 8 बज के कुछ मिनट होइगा भाई, वल्ली सोत ही, या सोत ही। गैया काहे चला खाओ थी? नहीं चलाए कभी। तब का करे, कहे रह के ले आओ? का करी? का करी? उठो, चाय वाय पियो। आधे हमरे अम्मा का मोबाइल देखो, हमें लेके दिया ना, खराब हो गया है। तो आप लोग कमेंट करो कि कौन मोबाइल इनका फिर से लेके दी, नोकिया का कि सैमसंग का है कि बड़ा मोबाइल। पिक्चर देखा वाला लेबो? कौन मेरे के बड़ा वाला? तब ठीक है, पिक्चर देखा वाला। आपकी पेमेंट आई तो पिक्चर देखा वाला लेके दी भाई, कि ना रे मझली? हाँ। हाँ? हाँ। तहार मोबाइल ठीक है? हमार खराब। यह देखो भैया, बाल्टी लेके पानी छोड़ रही और जोन दूध बिकात हमरे घरे, ओकर पूरा पैसा ही नहीं रखा थी। हम रखी थे। लोग खेते के काम कइके आएन ना, कोन ओन गोड़ के। अब सोचेन कि नहाए भाई फ्रेश होइ जाई। अब घर वाले कहते कि अभी कोहा बनावे के। साला दिमाग खराब है सुबेरे सुबेरे यार। भाई खेत में काफी समय से बैठा रहे, जान तो का कर रहे हैं, वीडियो अपलोड कर रहे हैं, क्योंकि यही खेत में है, यही जगह पे यहाँ जियो के जोन सिम है, उधर 5G बहुत बढ़िया से पकड़ा था, 5-5 MB में नेट चलत है। तो बैठ के वीडियो अपलोड करेन है, कुछ इंस्टाग्राम चलाएन है। अब थोड़ा मूड फ्रेश होइगा, अब चली थे घर के तरफ। वीडियो में बना रहो, काफ़ी अच्छा ब्लॉगिंग है ई। आप लोग वीडियो में बना रहो तो मज़ा जरूर आए भैया लोग। तो वीडियो का स्किप ना करो, पूरा देखो, ठीक है भैया हो। केबल मिल गवा है, अबही नवा नाई खरीदे हैं, आपके घरे एक ठो रखा रहा। तो अब जाई थे रील वीडियो बनावे। अबही नाई नहाए ने भाई, अब नहाब 12 बजे के बाद, क्योंकि अबही खेत में काम करे के आप लोग का पता है, ब्लॉग में आगे बताए हैं। तो अच्छा अच्छा रील बनाओ जी, हंसी वाला। और लोकेशन हमरे सबके रही वह हुआँ गन्ना खेते के किनारे, क्योंकि यार जानते हो ना, सुनसान एरिया में बनाओ तो अच्छा रहत है ना। और जैसे घरे वरे बनाओ तो फिर भी कौनो दिक्कत है ना है घरे बनावे के लिए, लेकिन जैसे सुनसान एरिया में बनाओ तो अच्छे से ढंग से चिल्लाए के, बोल बोल के बढ़िया से बनाओ। और गाँव में यार चिल्लाए दो, सब अपने अपने छत पर खड़ा होके अपने घर से निकल के देखे लागत है कि का चिल्लात बाटे। तो मुनाफ भाई आगे आगे जात है, वहाँ हुआँ। कल यहाँ एक रील बन पावा रहा तो भाई डाल देना फेसबुक पर। और यहाँ तो गोहूँ वोहूँ बोए गवा है भैया, आप लोग का पता है। और अब गन्ना के छोलनी भी आए गवा है, अब गन्ना के छोले वाले पर वीडियो बनावा जाई। केकर केकर पर्ची आए गए हैं भैया, कमेंट कमेंट में बताओ केकर केकर पर्ची आए गए है। हमार तो भाई ना आया हुआ है, हमरे गाँव में दो तीन जन के पर्ची आए गवा है भैया। अब आप लोग ये बताओ कि जैसे आप लोग वीडियो बनावत हो तो कौन सा माइक यूज करत हो? हम तो भैया डीजी टेक का माइक यूज करित बाटे और हमरे सबका बहुत अच्छा लागत है, आवाज़ भी बढ़िया दियत है और ब्रांडेड माइक है भाई, क्योंकि ज़्यादा महंगा नहीं रहत है, 40 से 45 सौ के आवत बाटे और बढ़िया माइक रहत है, वॉइस भी क्लियर निकालत है। तो ब्लॉग में बना रहो, फिर बताई थे आप लोग का आगे कैसे। क्या हो, हम सब लोकेशन पर पहुँच गए हैं रील बनावे के लिए, है कि ना मुनाफ भाई? हाँ भैया, पहुँच गवा गए यार। तो सुबेरे चाय वाय नाश्ता वास्ता करो कि खाना वाना खायो कि ना भाई? सब खाए पी के चले ना यार। भैया, वीडियो क्रिएटर जितना होत हैं, सुबेरे घर से निकलत है तो नाश्ता पानी कई के निकलत है, क्योंकि वीडियो बनावे में समय लागत है, ठीक है। अभी हम तो खाना वाना ना खाने, चाय वाय पियने, क्योंकि हमार तो यहीं बगल में घर है, ये तो थोड़ा दूर से आवत बाटे भाई। तो वीडियो बनावे का जुनून इनसे सीखो, क्योंकि 4 बजे उठ के घर के पूरा काम कइ लियत हैं और वीडियो बनावे के टाइम पर 8 बजे, 8:30 बजे हमरे घरे पहुँच जात हैं। लगभग 5 किलोमीटर पड़ जात हुई ना। 5 किलोमीटर इनके दूर है हमरे घर से, और 8 बजे हमरे घरे सोए उठ के चला आवत हैं। तो भाई जुनून एक होए के चाही, हौसला होए के चाही, तब भाई वीडियो में तरक्की कर पैबो, यूट्यूबर बन पैबो, ठीक है। तो वीडियो में बना रहो, अभी आगे के सीन और दिखाइब आप लोग का। या हो, हमरे सबका रील के शूटिंग हो चुका है, बहुत जबरा जबरा रील बनावा गया है, एकदम मजा आ जाई, देखबो आप लोग, बहुत जबरदस्त रील बनावा गया है कि नहीं मुनाफ भाई? बहुत तगड़ा बना है यार। तो रील बन गवा भैया, रील बनावत बनावत गर्मी लाग गई, देख लो, इनर उनर सब निकाल के कान्हे पर रख लिया ने, ठीक है। तो भैया आज के ब्लॉग यहीं समाप्त होत है। अगर ब्लॉग हमारा अच्छा लाग होई तो आप लोग सब्सक्राइब जरूर करो, फेसबुक पर देखत होई तो फॉलो जरूर कर लो भैया। तब तक के लिए बाय बाय, जय हिंद, जय भारत।